उ कुल मिला जुला के तो बड़की माई तनको भर हमार बात नाहीं समझत बाटे। हमरे कहे के मतलब है ना। हाँ, का तोरे कहे के मतलब है? जौन तोरे आगे हम बउरही बनी है। हमार कहे के मतलब है कि जब हमरे माई दादा के काने मा नाई जूँ रेंगत है, तो तू ही हमार बड़की माई लागो, तू ही कहूँ हमरे गाँड़ी हरदी लगवाइ दियो। यही से कहा है, यही से कहा है कि जे नाई पढ़े लिखे में नीक होत है, तेका बियाहवे गौन देखात है। तनिक पढ़े लिखे में शुरुए से मन लगाए होते ना, तो बियाह बियाह नाई करे रहते। अपने करियर के बारे में सोचते हो कि पढ़ी लिखी कुछ बनि जाई साहब सूबा। यह लियो मारियो ताना तुहूँ। बउरहू नहीं के, जा थरिया लइया, तोहरे मन का बनाए बाटी मटर पनीर, अउ का बोले रोटी और भात। हमरे बड़की माई मटर पनीर का सब्जी नाई मिठाई। ए, घिउ देत बा भन नरिया वाली हाल करे हो। मने यह जुग मा इतनी महंगाई है, क्या मटर पनीर का तरकारी बना खात हुई है? हाँ, एक ठो तू ही संसार मा भई जौन खात हूँ। मान जा रे बड़की माई, मान जा, मान जा, ई तहीं बड़के बप्पा से कहि दे कि कहूँ देखाएं। हो गन कल शिवरात्रि रहा, और का बोले दिन भर निराजल भूखा रहि गए, और शंकर भगवान से दुनिया भर कहन, उन्हों नाहीं सुने। कानी कहे सुनबे नहीं करता उनके लोग जो कुछ कहो। अरे तो आज मांगे रहो, तो कब्बो सुनत है चक्के बिचक्के महिया। ऐसे जो तो जुरते कहो जुरते सुनई लागे, तो संसारवा कचवाई दी मांगी मांगी। जा रे बाऊ, जा, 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 थरिया वाला या, जब अपने माई दादा से रिसियान है तो यही वर खाई ले। बड़की माई माने के परी के त हम बहुत मुहाले। तो बिना मने मोहिए कही था। लाओ हो डढ़ियाओ, होइगा खाई? वाह ले देखो बड़के पप्पा आइ गए। महकत है वो, हाँ, होई तो गा है। अरे तनिक जुतवा उतवा भीतर हुआ निकाल के आवा करो। अब तोहरे अतना हम भक्त नाई है। का रे कलुआ, तहूँ दाव लगाए बैठा है? बड़की माई से पूछो कौन चीज के दाव लगाए बैठा है? अरे वो खाना के दाव नाई लगाए है, कहत हमरे मटर पनीर का तरकारी नाई मिठाई। ओए ससुर को सिरका रोटी दे दो खाई लें। सिरकवे खा खाए तो हमरे अम्मा हमें करिया पैदा की। ई तोसे के कहि दिस रे कलुआ? और का, सिरका खात रही जब हम पेट में रहन, अपना एक दिना कहत रही, इतना सिरका खवाई की कि सारे का झर सी के हमार खूनवा एक करिया पैदा होइ गयन। सुना तो। अरे उनके ससुर को बड़ी बात आवत है, आपन जन्म कर्म नाई देख पावत है। वह जन्म में गोरहर रहा हुई है तो आग मूतत रहा हुई है, यही नाते दो यह जन्म में करिया पैदा कर दी। हाँ, हाँ, ले लो बप्पा, ले लो मजा, तुहूँ ले लो हमार मजा। दुनिया लेत हव, लेवाओ। अरे वो कौन मजा तहार सब लियत है, दुनिया लियत हव, लेवाओ। नाही कहूँ, मने जय बार देखो आवत है, तय बियाह कटकड़ी आत है हमार, हमार मजे नाही सब लियत है गाँव में। तुहाँ का पता है कितना सब हमार मौज लेत है। अब भला भाई कर काहे नहीं कहूँ लगा बजाए दे तो कहूँ, कहूँ सुनो होई जाए। ओकर बियाह कराए जानती हो, जौन तुहूँ ललका दखिनहा सभे मौज काटती हो, आए जाई ओकर मेहरारू, तोहरे लोग में ऐसन चारा बोई ना कि आपस में बात करब नहीं पसंद करबू। अब अल्लाह से, आवे दादा के लहने धरते लागे, हमरे लोग के निबही जैसे निबही। मने कचवा है बा, कहा था कि हम नाय खाब, हमें मटर पनीर तरकारी नाय मिठाई। जीव काट कहा, कहा था तहीं कह दे बड़की माई, कहने बप्पा कहूँ लगौता। अच्छा ठीक है कलुआ, जब तक इतना टेंशन आए जे अपने बियाह के लेके, तो एक जने हैं हमरे निगाह में, जानकारी खोन से तोरे बियाह के बात चलाई था। अरे हमार बप्पा, अगर हमरे बियाह के बात चलाए दो, फिटिया ले जाओ ना, तो एका जान लो, जौन कुछ बियाह के दहेज पाई, कुल पा जानो तहार पूरा हक रही। जा, जा, अच्छा, अब तोर बप्पा कह रहे हैं तो जान ले, ब्याह पक्का हो जाई। जा, दू ठो थरिया ले आ, आठ ठो मेनका परोस दे, तुम तो और खा ले पेट भर। और ससुर को तनी मुँहा में बेसन वसन पोत के नहाल करो, जौन से गोरहरा जो तनी मनी। ठीक है बप्पा, अच्छा बेसन पोते गोरहरा जब का? कह दे रे कलुआ, चाहे जौन पोत डारे, जो करिया है ते करिया रही, जो गोरहरा ते गोरहरा रही। लेकिन हे बप्पा, जहाँ तक होई ना, गोरहरे लड़की से ब्याहवा कराए होई। ससुर कहू, अपना भूत प्रेत हो, ख्वाब देखत हो, उज्जर परिक। अच्छा जा, जा, थरिया वाला जौन तोरे नसीब में होई ते मिलबे करी, जा लइया। अच्छा जाथी बड़की माई। ई निरहू बाबू का हो, यही वरिया लपकत चला आवत हो। का हो फेरू, ई मर्दवा गाय भैंसन लगे कायदा फेरा लगावल हो दिना भर में। आओ निरहू भैया, आओ, आओ। कहो यार, कैसा आना हुआ? अरे मर्दवा काव कही, जौन झिंगुर बाबू हमरे हैं, मने ओकर लड़कवा कलुआ, जेरा एकदम कच्चा कह डारे है मर्दे। काव कहत हऊ? अरे सार, बियाहे बिना बौरान बाय। रोज वही अपने बड़की माई के गोड़वारी बैठ के, बड़की माई कह दे बड़के बप्पस, बड़की माई कह दे बड़के बप्पस। जनता हो, जय बर देखो आवाज होता, ओकर बियाह कान काहे छूट जाता, सार मंगली वंगली इतना है, बियाह कुल टरत है। अरे निरहू भैया, जब मंगली रहा तो तेकर बियाह थोड़ो टरत है। आओ चलो ना, यह कुल के बारे में चलो घरे बात करी बैठ कर। हाँ मर्दवा, चलो ना होत कहूँ लगौते हो। होई जात सारिया का जनता हो, खेत बारी है ये है, कोनो चीज का कमी तो है नहीं, खाली रंग रूप से करिया है उ। अरे हाँ सर, सार जब पढ़िस लिखिस नहीं तो बियाहवे कइके डिग्री कमाई लिया, का करे खाए। हाँ, हाँ, सही कहा था। अच्छा, आओ हमरे घर की ओर, बैठ के इत्मीनान से बतवाई, एक जने हैं निगाह मा। हाँ भाऊ, कैसो लगाई देते, होई जात। ओकर बियाह कटे से सही गाँव भर बड़ा मजा लिया था। नहीं, नहीं, आओ, अब की कटे नहीं पाई। तोहरे कहे सुने के अनुसार तो ई बियाहवा हमरे मन में बैठत बा। हाँ, तो चल के एक दिन अपन देखो अकले बिटिया का करे खाए। अब ओका कलुआ लिहे चलो। अरे, तो मने कलुआ करे खा तो कलुआ नहीं लिहे चलब, अपना देख के कइले का मर्दवा, जौन मेरे को बात कही करत हो। हम नहीं समझ पाइत, खेतो बारी है, का संसार में जेकर लड़के सांवर हा करिया हा का बियाहवे नहीं तेकर हुआ था, तो एकर बियाहवा काहे छोटे छोटे जाला कुल हो? कान कोने नक्षत्र में सार पैदा भय रहा। अब की पटरिया जो तो जानो वह भाग। अरे ना जानते हो, ऐसे एक जगह ही तय भय, तो तय होत होत तो जान लो मने एकदम तय होई गए। बस ई सार बिटिया नंबर कान घास पाए गए, वैसे लाग बतवाए। अब बतवात बतवात जब 4 से 6 महीना बतवाए लाग तो झगड़ा करब शुरू कर दीस वैसे। तब यह कुल उखमजहा लड़कियन का काम ही हुए। बियाह हुए ना पावे कि पहले में झगड़ा करब शुरू कर दिया। हाँ, तो बाबू कटि गयो बियाह। कटि जाबे करी। हमें तो लागत है, कलुए कुछ अड़गम्मा फंसाए दिया करत है, तब एकर बियाहवा कटत है। वहाँ चली वली तो ओका सिखाए दियो कि सुतारे बढ़िया बैठा बैठा रही। अरे मर्दवा, अब का सुतारे बढ़िया बैठा रही, अब गूंग बहिर थोड़ा है कि बोलबे ना करे। अरे हाँ, तो बोलिहैं, लेकिन सोच समझ के। ठीक है, कह दिया। तो मने पक्का है ना, बिहाने चले का तब? हाँ, हाँ, पक्का है, चलो बिहान। ऐसे पहले तनी भर हम फोने फाने से उनके लोग का बात कइके बताइ दी कि बिहान आइत है। ठीक है बाबू, अब तुहीं जानो, बताइ दियो और का। हाँ, हाँ, निश्चिंत रहो तू। देख रे बड़की माई, और बीते एक हफ्ता से लगाई थे बेसनवा, कुछ गलवा गोरहरान? कुछ कुछ तो जरूर फर्क होइ गा है रे कलुआ। अब आज से सोचन है ना बड़की माई कि दिन भर में चार पांच दाई सबुनो लगावा करी, जौने से एक परत का चमड़िया जौन है, उ एकदम चिकनाइ जाए। अब आज से एड़ियो खुरचब शुरू कइ दिहन है। ए बड़की माई, अच्छा, कहूँ बप्पा बात वात चलाए, जरूर रतिया का सूतत का तोसे कुछ बतवात होइहैं। बौरहउ नहीं का, वह का रतिया का सूतत का हमसे अब बतवइहैं रे? अरे जैसे हमरे बियाह चर्चा वर्चा कुछ। कुछ नहीं चर्चा वर्चा अभी करे हवे। अरे का करें, आपन गरज घुसुक गए है ना, तब लड़के के बारे में थोड़ो के सोची। हे झिनकू अम्मा, सुनत हो? हे बड़के बप्पा, तहार लंबी उमर हो, तोहरे बात चलत रहा। का हमार बात चलत रहा ससुर को? चुंगलिया करत रहा हो हमार तू। हाँ तो मने काहे ना चुंगली करी, चुंगली करे वाला काम करत तो करब नहीं? हियाँ एड़ी खुरचत खुरचत हमार जान चला जात है, और मुँह पर हमरे बेवाई फाटे लागत है, चर्राए लागत है, दिन भर में चार पांच दाई साबुन बेसन रगड़ित है। इहे कुल कहि दिहा हो, गोरहरा के कोशिश करो, गोरहरा के कोशिश करित है, और जौन कति गोरहरात है, ओकर नौवे नहीं लेत हो। अरे सरऊ, तोहरे बतकही बतवाए आई। का बप्पा, कहूँ पटरिया के का? हे झिनकू बप्पा रे, कहूँ बात चर्चा करे? हाँ, बिहान जाए के लड़की देखे। अरे वाह हमार बप्पा, ऐसे बड़का बप्पा सबका मिला। के बताइस हो? अरे के बताइस, फेरू से बात किहन, तो फेरू अपने जानकारी में यहीं लेके जइहैं बिहान। अरे हाँ, आज फोन वोन करत हूँ करी हाँ। और ससुर को का तू एड़िया खुरचत, तोहार एड़िया के देखी जूता पहिने रहबो। हे हाँ बप्पा, बड़की मायू नहीं बताई गुना। सारे का एक काम और बढ़ाई ले है, एड़ियो साफ करे पड़त है, मुँह के साथ साथ। यह देखो दिहिस दोष, मने कुल चीज ये सिखावे का तो का? ए बड़के बप्पा, हमहूँ के चले के परी? तब का मने हम करे का कि हम जाई देखे लड़की? चलियो तो सरऊ, लेकिन वह चल के अड्डे पड्डे कुछ बकियो ना। का करे, फालतू बात नहीं। हाँ तो ऐसे होशियारी से रहो, तब तो जानो होइ जाई बियाह, नहीं रह जाबो ऐसे तू। ठीक है ना बप्पा, तो हम जाई अपन कपड़ा उपड़ा प्रेस कराए लाई, जौन बिहान पहिन के चलबै। उहे मल्टी कलरवा हिरवा मॉडलवा पहिन के चलब, जौन एक दाई पहिन के गए रहन, लड़किया पसंद कइ रही हम। हाँ ससुर को देखो, फोन नंबर वंबर ना मांगे लागे फिन से, नहीं फिन उचट जाई तहार बियाह, हम जानित नहीं कुछ। हो देख रे बड़की माई, अगर हम लड़की के फोन नंबर ना लेब, तो बियाह हुआ मान लेता है कि तो हम कैसे वसे पूछब कि कौन कलर शेरवानी पहिन के आइब, कौन कलर जूता ली, कौन कलर ओढ़नी दुपट्टा ली? वही से तो पूछ पूछ मैच खाए वाला लेबै रंगा। नहीं, नंबर संबर ना तू लिहो, लिहे हो तब की देखो बतकही बतुआत बतुआत झगड़ा में होइ रहा तोहरे दोनों जने। अब बियाह तहार उचट गए। जवन मन कही तौन रंग में अपन कपड़ा लिहे, जवन मन कही तौन रंग तू लिहो। नाही बाबू, तब ऐसा नहीं है, सभे नंबर वंबर है शायद लिया था जाने, अब आजकल यह फैशन चला है। तब यहाँ से जौन रंग हमार शेरवानी रही, वही रंग का उनका लहंगा रही, कुल मैच मेल जोल खात कपड़ा के रंग अब चला है। तभी बिलवाई सार फिर हो, हम जानित नहीं। देखा तेरे बड़की माई के बड़के पप्पा के समझावे, तही समझ। हम कुछ नहीं समझित बाबू, तू जाना तहार काम जाने, जा तो नंबर सम्मर लिहो। अब की बतकही बतुआने हो, तो फिर से कुछ ना कुछ तहार बाज जाई बिटिहनिया से, फिर जाई तहार बियाह कट्टी कट्टा होए। अच्छा ठीक है, तो नंबर नहीं लेबे, तो ना होई तो ओकरे माई दादा से जब तोहरे लोग पीछे पीछे बातचीत किया करो कुल चीज के बारे में कि कैसे काव, कैसे काव, तो लड़किया से हमार बात करवा दिया करो, तो वह रंग वंग पूछ के धइ दिया करो, फालतू बात नहीं। हाँ, तो यस भले होइ सकत है। अब ठीक रही बप्पा? हाँ, ऐसे किहो। और ससुर को का घंटा घंटा भर पनिया में बैठा रहा लो, चमड़िया रोग लाग जाई, बदल जाई तहार कुल। इहो कुल होत है? आ ढेर घड़ी तक पनिया में रहबे तो चमड़िया बदल नहीं जाई, गल जाई। चलो हो झिनकू अम्मा, एक कप चाय बनाओ पी। हम हो जाए तो अपन कपड़ा प्रेस करा लाई बाबू। चिनिया तो वराए गहो भेलिए है। आ, तोहार आदत बहुत खराब है यार, जब चीनी वराई तब बतैबू कि वराई गहा, पहले नाई बता पौती। चलो अच्छा भेलिए बना दो पी ली। आओ तब झट से। अरे बाबू, लागत है अबकी लगन में हमरे गाड़ी हरदी लाग जाई। देख सुतारे, देख ले अपन मुँह, देख कितना हीरो लागत है त बाबू। हे हाँ रे बड़की माई, एकदम हीरो लागत है। अरे अब का शीशवा ताने देखावत हो, शीशा नहीं देख पावत हो ससुर को अपने हाथ में लेकर। चलो हो, कितना देर लगे बस जैसे होने में। रुक जा रे बाबू, तनी बस थुकथुकाई दे तो का। हाँ, देखो क्या भर थुकना दिया उनके सार के ऊपर। ई करे बड़की माई, काहे थुकथुकाए रे? अरे थुकथुकाई दिहन जाने, नजरा को हाव ना, लघर सघर ना लागे और का। देखो बड़के पप्पा, अच्छा लागित है? हाँ, भैंस के पड़वा से कम नाहीं लागत हो, चलो। एक तो तू कब्बो सुतारे बोल नाहीं सकत हो, हाँ। बड़की माई जानत है बड़का पप्पा का कहिन है, एकर मतलब कि तै भैंस हुआ सो हम तोर बच्चा यानी पड़वा। देखो ई सार जात जात आग लगावत है। अच्छा जा, जा रे कलुआ जा, सुबह सुबह की त जात बाटे, अपन मेहरारू देखा, अब बाद में यह बाती कतियन से हम निपटब, घबराए ना। चलो बप्पा। आओ सरऊ। उनके लोग के कहे सुने के अनुसार अब उनके लोग अउते होइहैं। जा बिट्टी से कही तो तैयार वैयार होइ जाए। बिट्टी तैयार ही, बार बार मोट का चोटी बांध दिहन है, लाल का बिंदी लगाए दिहन है छीन का। ठीक है, तो हम चली थे देखी थे कहाँ पहुँचे कहाँ नाहीं। अगर आवे में 10-5 मिनट का और बात हो तो बैठाए उठाए रहा, तब तू लाओ बिट्टी के देखावे जब बोलाए तू हैं। ठीक है। अरे कहो ससुर कहू, हम मने ओकरे बिटिया के बाप से कही था 10-15 मिनट में पहुँचे वाला है, तो ससुर कहू तोहरे हगास लाग गए। अरे रुक जाओ बड़के बप्पा, थोड़े देर जोड़ासल रहन तो का करी? अरे रहाई दियो हो निरहू भैया, मने हग मूत लियो तो बेचारे। मने बताओ, चला चली के बेला में ओकरे बाप का बार बार फोन आवत, उठा कही था बस 10-15 मिनट में पहुँचे वाला है तोहरे घरे। इनके ससुर को हगास लाग गए सरहद में पकड़े। अरे तो बप्पा का करी, मारे डर के हड़बड़ी लाग है तो लाग गए, तो हमार कौन गलती? और सार बड़ा बेशरम हो, झलिया में से बैठे बैठे हगा करत हो, बोला करत हो। मने उ बेशरम ना होत तो बाप के जो काट करके बियाह हियरो कहूँ। हाँ सार बेशरम हो, में पक्का बेशरम है। आओ रे हाली, बस बिटियावा के यहाँ थोड़े देर रुकब सरऊ, फिर लौटत का कइल हो आराम से। बस पप्पा रुक जाओ, एक दाई और काख ली। नाहीं तो कहूँ वही मारे डर के लाग गए तो का करब? हड़बड़ी पकड़े है, काहे नहीं बात समझे कोशिश करत हऊ? होत है निरहू बाबू, होत है ऐसन हो। मने बताओ, इनके सार के हड़बड़ी पकड़ लिया मारे डर के, का डरा था, कहूँ के बांध के मारी का है ना? अरे कुछ होत है, इसने मौके फल बढ़ाया जाता तो लाग जाता। वाह, उठा सार। हे बप्पा, पानी वानी नाहीं देखात है कहूँ, ऊ कहो तो ढेला लेके पोंछ ली। अरे सारे मने ढेला लेके पोंछबे तो वहाँ गन्हाबे नाहीं रे। देख जा वही ओर कहूँ होई पानी वानी धो। जा बप्पा, कौनो ओर पानी वानी नाहीं, पहिले में ताड़े रहन तब बैठा रहे नहीं झलियम। कहो पातस पोंछ ली। ससुर कहू तोरे गड़िया चीलर पड़ जाई, मने पातस पोंछे चूतर पोछाई और साफ होई हो। पोंछ ले रे कलुआ, पोंछ ले, वही कुल से पोंछ ले, का करबे जब पानी नाहीं है। हाँ, मने बप्पा का जो मानो ई तो वैसे पहुँच जाओ, पैंट चढ़ाई लो, इनका यह कहे का मतलब है। यह कहे का मतलब नाहीं है सार, देख ले वही मुँह पिछवा दिवलिया के फाँद के, के जाने कहूँ हुआ पानी वानी। हम अपन जान देवे नाहीं, जब हम ढेला लेके पोंछ ली था। जाओ मारो सार, हैं? पोंछ लेवे तो पोंछी काम चलाई लेवे दियो। कहाँ पानी पुनी हेरे जाए, अब कहूँ झाली मनुआ चूठे मुँह हो तो और सियार लगी हवे। हाँ, यह तोहर कहबो सही है। हे आओ रे आओ, यह हमरे लोग के पीछे में सरकारी नला के पानी है। अरे रहे दो, हम पोंछ लेनो, पनिया से साफ है पतवा ढेलवा, वही में सारे कुल मूते हुई हैं। देखा तो मर्दे मने वही तोहरे पीछे में देखो पानी है। अरे रहाई दियो, क्यों वहाँ जानी कि हक्का ढेला से पोंछे हैं, आओ पातस। आओ, आवत बाऊ है। आओ बढ़िया, आओ लपक्का साथ धैली जवान है। चलो। ये सुग्गी कम्मा, सुग्गी कम्मा, अरे आए गए समधी, आओ हो। सुग्गी? देखो समधी खड़ा हो हुआ। समधी कुर्सी मांगैली तोहरे गड़िया के नापी के, हरे बैठा चापी के। अरे, ई तू काव गाय दियो सुग्गी माई? अरे चुप रहो, समधी रहे, इतना कह दिहन कि जने बैठ जाए चुपचाप। पहले वैसे गाय के डरवाए देक चाही, नहीं तब ढाका ऐस मुँह बाग दहेज मंगिहा। मुँह देखावे लायक तू नहीं राखियो, ऐसन गाना गाय दियो। अच्छा जाओ बिटियो के लेके आओ। जात हई। मजा आई गए, मजा आई गए। अरे बाप रे बाप, ई सार बिलवाई दी। एक तो समधिनिया गाना ऐसन गाय दी हमरे ऊपर की मारे डर के हम जुरते बैठ गए। ऊपर से ई सार कहा था मजा आई गए, मजा आई गए। ई बाऊ लड़कवा काव कहा था मजा आएगा, मजा आएगा। पूछो वही बाऊ। उसे पूछा, कि जने बिलाई जा। चुपाई मार के बैठ ना पाओ था, मजा आएगा, मजा आएगा करत। ये हमें बतावा जाए लड़कवा काहे कहिस मजा आएगा, मजा आएगा। वो जौन गनवा गाई। सुगक बप्पा, लान बिटिया। लायू तो अच्छा ठीक है, अब जाओ चाय पानी के इंतजाम करो तू, और बिटिया से जौन पूछे का इनको लोग पूछ लें। हे निरहू बाऊ, चाय पानी में ना बाझो, जितना कम समय है देबो उतना जानो एकर बियाह तय हो जाई, नहीं तो अभी खाली मजा आएगा, मजा आएगा कहे है, अगर कुछ बीच में और बोल दिया तो उन्होंने बस समझ जाई है और बियाह जाए उछटी। अरे तो का करी बाबू, सार पढ़े लिखे ना होके कितना अकिल रही। सही कहत हो तू, चाय पानी में नहीं बाझा कर। वो ऐसा ना समधी जी, अभी चाह पानी रह दियो, अभी पूछ पूछौल कुल होई जाए, जौने से बियाह तय होई जाए, तब अब बाद में देखा जाए। हाँ, जैसन टाइम रही तैसन पिया पावा जाए, नहीं तो अपन चलता बनब। ठीक है, ठीक है, तो बियाह हुआ बिटिया पूछ जांच लिया जाए। बिटिया भजन वजन जाने थू, गाय लेथू बढ़िया? हाँ, काली कमली वाला मेरा यार है, हमरे मन का मोहन ई दिलदार है। हे ई हमारा यार है, ई हमारा दिलदार है। हर करिया करिया बाल करिया गाल है, हमरे मन का मोहन ई दिलदार है। वाह, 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 वाह। हमहू सुनाई दी। हे, ओढ़ी के रजइया राजा चुम्मा दई दा, एक ठो चुम्मा दई दा। अरे लड़के बपवा तो सनका है हो। मने देखो तो कस बपवा हुआ भाई, ई कौन मेरे का सिखा पढ़ा के लाए हो मर्दवा? अरे ओकर सारे जवानी काबू में नाई है। बाऊ ई बियाह नाई होई। अरे ऐसा कैसा कह दियो, अभी ना बार ना बात कही। बिटिया सबका नमस्ते कहियो, सबका हाथ गोड़ जोड़ के नमस्ते। हमरे तरफ से सबका हाथ गोड़ जोड़ के नमस्ते और तुहूँ नमस्ते। अरे बाप रे बाप, कहो, ये तो बिटियो नमस्ते कहली हमरे। हम बाऊ बियाह ना करब, लड़का का मानसिक हम तो सही ना लागत बुद्धि शुद्धि। अरे तनी चुप रहो तो, हमें ऐसे दामाद चाही जौन हमरे बिटिया के जिंदगी भर गोड़ धरे, समझ्या? सीधा फुक्का लेके हरबो तो जौरो में दामाद नाई मिली है, समझ्या? अरे हम कतई बियाह नाई होए दिया, हमार बिटिया भारू नाई ही। बाऊ कहो हाथ जोड़ ली, गोड़े गिर जाई, तोहर लोग ऐसे चला जाओ, हम ई बियाह काहे नाई है। वो देखो बप्पा, मने कौन गलती होई गई जौन ऐसे कहा था? हे माँ उठो भाग चलो हो, यह गाँव का इन्हन बड़े नंगा है, अब लाठी डंडा उठाई और बरसाई तब उठबो। हाँ चलो भाग चलो, का करब बाऊ, होई भाई कर सारे बियाह, सही कहा था। अरे हे बप्पा, हे बप्पा, और हे काका, अरे कहाँ भाग जात हो? उनके लोग का भाग के जाए दो, हमें तहार लड़की पसंद ही। भाग जाओ ऐसे ना भैया का सुमटा भिड़ाई। तोहरा ही नाते तो बियाह काटन है, बउर हा धतुर हा सारे कान कहाँ का है, हमार बिटिया सोना देखा, बोर दिया अपन बिटिया को हो। नहीं भागो। जा रे बिट्टी, जा, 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 जा घर में जा। मने बताओ, अपन सोना इस बिटिया उनके करीब ऊपर हम ऐसे तैयार होई ग्रहण करे का, ऊपर से सार बउरहा है। और तुहूँ दोनों कान खोल के सुन लो, आइंदा अब कौनो बरदेखुआ आए और समधी आए, तो ई गाना अपन गायो ना। अरे दादा, वो मजाकिया गाना रहा।